नाई भतार काटी कहाँ से आवत ही, पूरा धनवा किनरवा किनरवा चराय के लइके चली गई। हम्मे लागत है खदेरुआ लथरुआ चथरुआ के यही कुल मिलन के छगड़ी आवत ही और चर चर जात ही। अरे भैया, ई तो फुलगनवा हो लागत है, आई गए अपने नानी के यहाँ से लौटि के। लेकिन एक बात बा भैया, जब देखो तब सारे 24 घंटा एकरे ऊपर गोबर, हमरे फुलगनवा के ऊपर गोबरे लदाए रहत है। लागत है ओका सारे बाढ़े नाई दी हैं एकरे घरा वाले का। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे भैंस गोरू का तो छोड़ो दादा, अरे भैंस गोरू छोड़ो, हम्मे लागत है कौनो भतार काटी दहिजरा का पूत ई धनवा हमार छपके बाय। हाँ, छपके बाय। का करे भतार काटो लोग के, घसियारिन लोग के हसाई घास नाई मिलत है भतार काटो के, तो का करे धनवा छपक छपक लइ जाए खियावत ही। आय, ई फुलगनवा किया का गरियावत ही सुबेरे सुबेरे, का होई गई एका? का होई गे भाई, एका हम नाई समझ पाई थे किया का गरियावत ही। भैया हम तो कुछ कहो नाई, लेकिन ई किया का गारी बकत ही। चली पूछी देखी किया का गरियावत बा। दहिजरू के पूत भतार काटो, केहू जने जो हमरे खेत किनारे देखाए परी नी, त पकड़ के मूड़ी वही मेचकुल दे, वही लगे मरी जइहें, उच्छिने होई जइहें दहिजरू के पूत भतार काटो लोग। अरे दादा हो, ई तो दादा कहत बा हमरे खेते किनारे केहू देखाए परा त पकड़ मूड़ी धई के मिचकुल में मरी जइहें। अरे दादा, ऐसे जाबो पूछबो गुनाह बाय। अरे, का है गे फुलगेना, काहे गुस्सान है यू? कुछो नाई कल्लू, अब की धान बोई दिहा के बैठाए नाई गए। औ, लेकिन का बताई, यस फूंक दिहिन जरिया, यस फूंक दिहिन जरिया कि अब तुमसे का बताई। गन्ना खेते में हल जाओ, गन्ना जाओ, देखो गन्ना खेते में हल जाओ, दुनिया के पतियड़ी बहावा बा। काट के हमरे खेते में ले जाए, बहाई दिहे दूसरे खेते में। और जाओ देखो सारा धान किनारे किनारे छपक छपक के धई डारे हैं। ऐसे एक दिन खदेरू बहू बोलन त कहा थी तिन्ना काट के लेके आए बाटी। जही आवत है तही फ्री के काट के हमरे खेते में से लेके जात है, हमरे के बोले वाला नहीं वही के मन पर का पाई है सब जने। आवत है फ्री में अपने भैंस गोरू के ले जाए खिया, काट काट खिया डारत है। आय, तू कैसे कहियो कि तोहरे को बोले वाला नाई बा? कैसे कहियो तू क्यों बोले वाला नाई बा? हम बाटी ना, जेकरे खेते में हरियर होई तेकर हंसिया लेके पूरा खेत हम काट के गिराई दे धान, और जेकर झूर होई तेकरे माचिस लगाई फूंक देब जर जाई। कैसे तू कहियो तोहरे क्यों नाई बोले वाला बा? कल्लू है तोहरे ओर से बोले वाला। कैसे तोहार के नुकसान करी? तेकर हम घर दुआर कुल फूंक डारब, तेकर रहे नाई देबे। अरे उहे तो देख ही नाई पान कल्लू किए रहा, नाई तो वनके, अरे वनके हम सात पीढ़ी ऊपर नीचे तक उल्टी डारी, तब देखी। अरे फुलगेना, तुहे केहू के सात पीढ़ी उल्टे के जरूरत नाई है, तू खाली बताए भर दे, वनके हम 14 पीढ़ी उल्टी डारब। तू खाली बताई दियो किए रहा भतार काटो दहिजरू के पूत। जाए दो कल्लू, आज बहुत गरियायन है, आज बहुत गरियायन है, बहुविध गरियायन है, पानी पी पी बहुविध गरियायन है। जे भतार काटो दहिजरू के पूत आवत रहा हुई है, ते बिहान से देखाए नाई परी है। फुलगेना, गुस्सा के मारे हमार दहिया एकदम लाल होई गबा, एकदम लाल होई के खौलत बाय। अरे हम करिया हई, नाई तो देखाए परत अब। एकदम खूनवे खौलत बा, बताई देती केकर हो तो केकर हम सात पीढ़ी का 14 पीढ़ी उल्टी डारी। अच्छा शांत हो जा कल्लू, शांत हो जा, चलो चली गाँव। कल्लू तो अब शांत न हुई हैं, अब शांत न हुई हैं, जब तक बदला लई न ली है तब तक कल्लू शांत न हुई हैं। भैया लोग, क्यों देखे हो फुलगेना के, के धान चरावत रहा? और एक बात और जान लियो, आपो लोग में से क्यों चराए हो तो बताई दो, वही खैर बाय, वही खैरियत बाय, बताई दियो। हे भैया बाबू लोग, देखे हो आप लोग बुरा ना माने यार। अरे फुलगेनवा के सामने गरजे बरसे परत बाय, का करी, मजबूरी बा भैया, माफ कर दी हो। कल्लू कुछ कहे हो है? नाई भैया बाबू लोग कहत हैं कि हम कमेंट करके बताए कि तोहार धनवा काटे बाय, तू चिंता ना करो। अरे दुश्मन मिले सुबेरे मगर मतलबी यार ना मिले, ओ दुश्मन मिले सुबहिए मगर मतलबी यार ना मिले, हो यार ना मिले भैया यार ना मिले, यार ना मिले हो बाबू यार ना मिले, दुश्मन मिले सुबेरे मगर मतलबी यार ना मिले, हो दुश्मन मिले सुबेरे मगर मतलबी यार ना मिले। का रे सारे सुखवा, तई देख के हम गाना गाए है रे? नाही भैया, रामो राम बताइत है, हम तुहें देख के ई गाना नाई गायन है। राम दे सोचित है ना, तबो हमरे मना में से इहे गनवा निकरत है। सरऊ नहीं कहे, तुहें हम्मे देख के ई गाना तोहरे याद आवत है, हैं? ई नाहीं जानत हो, जहाँ पूड़ी पूड़ी खाए के होत है, चूरा दही खाए के होत है, तो हमरे ही बदौलत जात हो सरऊ, हमरे ही नाती जाए के खाए के पावत है हो। हैं? और बियाह तो तोहार हुअत नाई, बियाह हुअत नाई, हरदी लागत नाई, और कैसो कैसो कराए दिहन है बियाह, वही के नतीजा हुए। अरे बनवारी भइया, तू बियाह नाई करायो है, बियाह नाई करायो है, तू चाहत रहो हमरे घरे सुखे ना आवे, और नहीं कहूँ बांध दियई, और ओकरे बाद में हमरे घर नाई अइहैं। अच्छा, अच्छा, तब तू बान्हा महसूस करत हो अपने आप के, हैं? चंपा, यह देख लियो, यह बान्हा महसूस करत हैं, यन्हें छोड़ दियो, जाए के हरियरी चरी लियो। हरियरी हम नाई बनवारी भइया चरित हई, हरियरी तू चरत हो। अरे बाप रे बाप, यानी कि फुलगेरवा के धान तोहरे ही दोनों जने में से केहू जने चर के आयो है। बस अरे नहीं के, हमरे सब धान चरित हई, हमरे चौआ होई का? तो अपने दोनों जने तो बतुआत हो, कहत हो, वह कहत है तू चरे हो, तू कहत हो वह चरे हैं। बैठो बनवारी भइया। का होई गे कलुआ, का होई गे? बड़की अम्मा, फुलगेनवा के कुल धान चरा है और यानी के दोनों जने आपस में कहत है, तू हरियरी चरे हो, तू हरियरी चरे हो। तू है फुलगेनवा रीन्ही, मने उनके लोग हरियरी चरिहैं, चौआ हुआ का? ये सब चौआ हुआ, ऊ हरियरी कहत हैं, ये सब दूसर हरियरी कहत हैं। आय, दूसर हरियरी? तब एकर मतलब ओकर धनवा नाई चरिन है, ओकर गन्नवो चरिन है, गन्नवो चरा बा ओकर, तो उहे हरियरी इनके लोग चर के आइन है। इहे करे दोनों जने, इहे करे बुढ़ौतिन। सुनो उहे लड़िका, समझ नाई पावत बाय, तोहरे लोग के काव कहत बाय। तनिको समझ बूझ बाय नाई तोहरे लोग के, उ तो लड़िका समझ ही नाई पाए। तोहरे लोग के जान बूझ के बतियाए चाही। और हे नेता सुनो, तुमसे कहे रहे हो, गोहुआ धोए धाए धरे बाटी, ले जाए चक्किया धरे आयो और पीस उठी, तो कहाँ तू लुप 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 दिना भर गहुआ में यार बार, यक्को मिनट तोहार घरे गोड़ टिकत नाई है। आज दियब आटा नाई बाय, आज दियब रोटी बनाई खायो, बड़ा बढ़िया से रोटी खायो आज। अरे भौजी, यन्हें तू गोहूँ पिसावे के दियत हिउ, आय? आधा तो यहाँ कइ दिहे रहिए में ये। नाही सुखे भइया, घर से तौल के दीत है, और चक्किया फोनो कइ दीत है कि इतना गोहूँ बाय। हाँ, और जब पिसा के लेके आओ थे तबो तौलित है। बहुत सही भौजी, बहुत सही, तनिको ढील ना करियो भौजी। का रे सुखवा सारे, ई तै जवन बीड़ी तमाकू हरदम मांगत है, तो जब कौनो जुगाड़ नाई लागी तो कहाँ से खियाइब रे सारे, कहाँ से खियाइब तोका? यक्को मिनट घरे तोहार गोड़ रुकत नाई है। ई बताओ। काव बताई, काव? ई बताओ, जवन हमार पुरनकी, आपन पुरनकी साइकिलिया रही और वही पिछवा खड़ी रही, घरिया के पिछवा खड़ी करे हैं, उ भय काव, उ होई काव गए, वह बाय तो नाई? काव? हम का जानी? हम घारी का अगवारा पिछवारा देखित हई, हम नाई जानी। यह कुल काम रहि गे सत्यार, और हमरे कोनो काम नाई है। नाई, नाई, काम तोहरे लगे काहे नाई है? भारत के वित्त मंत्रालय तोही देखत हो, नाई डूबि जाए। संध्या में जौन बेचे हो, लाइके हमें पैसा दियो, और हम कुछ नाई जानी। आओ, लइ के होई कौनो कबाड़ी उबाड़ी लइ के होई, नाई कौनो लड़के वड़के बेच वच दिहे होइहैं, तुहूँ छोट छोट बाती के लइके बढ़ी रहत हिउ। हाँ, नाई तो। सरऊ बात के संभाल लियो, नाई आज के बाद तोहार चाय पानी बंद, जान लियो। अरे भौजी, उ टुटहका साइकिलिया, अरे उ तो जौन गौवा गौवा मांगे आवत रहा, वही के देखेन है कि हचकौआ सीधा पानी लादे, वही पे लइके जात रहा। हम तो कही तुही खुश होई के दिहिउ है। हाय रे मोरे मइया, हाय रे मोरे दादा, वका हम दहिजरा के पूते कि एक ढकिया सीधा पानी दिहन है, वो हमार साइकिलिया उठाए लइ गए। हाय रे मोरी मइया, बप्पा रे बप्पा, अच्छा आवे अब की तो उन्हा हम गाँव नाई हले दियबे। नाई भौजी, गाँव तोका अब हमरहिन नाई हले दियब, नाई तो सार पोल खोल दियई।